हे प्रभु परमात्मा, सब कुछ देहा प्रभु, धन दौलत से एकदम धन धान कइ देहा प्रभु परमात्मा, लेकिन ऐसा औलाद हमरे झोली में डाल देहा कि जौनिन कइती जात है, उन्हीं कइती सुनत बाटे कि जौन है, "हे रे फलनवा, हे हो फलाने, तोहार लड़का हियाँ ससुर जौन है बदमाशी करे बा, हुआँ पी के ओलरा बा।" का बताई भगवान, ऐसी तो हम एकदम पगलाइ जाबे। जहाँ देखा उहाँ ओकर साथी संगति कहत ह, तोहार लड़का हुआँ जूता खात बा, हुआँ पी के ओलरा बा। का कहे, हे प्रभु परमात्मा, ऐसा औलाद काहे नहीं दिया हमरे? हम तो एकदम पागल हो जाबे करे होता ससुर के। का बताई राम, जाता है तनी आराम कइ ले ससुर, पता नहीं कहाँ घूमत बे, ऐसे तो हमार दिमाग कंटाल के बना। ई बाप रे। और बाबू, गोड़ हाथ पिरात है का? अरे नाही बेटवा, गोड़ हाथ का पिरात है, दिमाग तो ऐसे खराब कर जाए है तोहरे बड़े जने। हाँ। अब कहाँ गए है तू? हम घूमत रहे। अरे बेटवा, ई घूमे के उमर बा तोहार? पढ़ा लिखा कुछ तू बना ना हुई कि नहीं, तू वही हो जाबा बेटवा। ठीक है। अब कहाँ गवा ऊ? हमका नहीं पता, उन जहाँ जाते हैं, हमका नहीं बताई जाते हैं। बात तो सही है, जब हमका नहीं बताई जात, तो तू तो भाई है, तो का देख रापट मार के उसे खदेड़ देत होई। ऐसा कर बेटवा, हाँ। गोड़ हाथ हमार नाई पिरात बेटवा, भाई हम चले फिरे लाए, हमार सेवा भाई जिन करा, जब सेवा करे लाए हो तब करे। बेटवा जा तू पढ़ाई समझे, हाँ। हमार सेवा जिन करा भाई, जब सेवा करे लाए हो तब करे। नाही, हम आपका सेवा करब, बड़का जब नालायक निकल गया है, हाँ। तो काहे छोटवा निकले? हम ना नहीं बेटवा, ई बात तोहार सोच बड़ी ठीक है बेटवा, हमार सेवा तू करा, हाँ। लेकिन अबे जिन करा बेटवा, अबे करे लाए ना, यही हम उमर मार भाई ना आए, करे लाए। अरे बुढ़ाई गया, तोहार सेवा न करे, कैसे चलबे फिरबे? हाँ, तो इहो बात सही है बेटवा, ऐसा करा, तू जा देखा, तोहरे भौजी का करती है, हाँ। और उन्हों को तनी खबर ले, जा ना। ठीक है। अब हम तनी आराम कर ले बेटवा, जा, जा तू, जा भैया, जा, जा। अरे बाप रे, यही हमारे की छोटकवा लड़का, यही तो हमार सेवा बर्दाश्त करी, हमका पहले से रुख जनात बा कि यही करी। अब वो ससुर, का बताई राम, एकदम से नालायक निकल के ससुर वज्र बेवड़ा बा। एकर सोच सोच के हमार करेजा फाटत के लोग आज का हो भागत तोहार बेटवा यह हाल के बा। छाती फाट जात राम, का करी। अरे आराम कइ ले, ससुरवा नाक कटाई दे हमार। ए भगवान, अरे राम हो। भौजी, ए भौजी। हाँ, क्या हुआ? कहाँ बाटेन भैया? मुझे क्या पता कहाँ पे है? क्या मुझे बता के जाते हैं क्या, कहाँ पे जा रहे हैं, कहाँ पे नहीं? आपका नहीं पता है कहाँ बाटेन? नहीं, मुझे नहीं पता है। चला ठीक है, बाबू का बीमार उमार होइ जात हैं बारी डान, उनका हाथ गोड़ पिरात है, कहीं तो सेवा करा करें। बाप रे, हमारे दिक्कत हमका होती है। जाओ देखो कहाँ पे है, जाके कह दो, बाबूजी का तबीयत खराब है। चल ठीक है, आई है तो कह दो कोई बाबू बुलाए हैं। हाँ, मैं जा रही हूँ, खाना वाना बना रही हूँ, तुम जाके ढूंढ लो कहाँ पे हैं, ठीक है? चलो ठीक है। हाँ, ठीक। अरे राम हो, अरे बाप रे, अरे राम, अरे राम। दादा, बाबा। हाँ बेटवा। अरे बेटवा, का बताए, बहुत तबीयत खराब होइ गई बेटवा। अरे राम हो, कुछ अच्छा ही नहीं लागत बेटवा, बहुत तबीयत खराब है बेटवा। कहाँ रहा तू भैया? अरे, तई घरे रोटिया खाते घूमे। अच्छा, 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 जाता बेटवा, अपने उनका से बुला लियो थे भैया। अरे बाप रे, बहुत तबीयत खराब है बेटवा, जा, जा, जा बुला लियो। अरे राम हो, अरे बाप रे, जा भैया, जा देखा कहाँ गए। अरे राम हो, अरे राम हो। ये भैया, बाबू बहुत खराब हो गई। का? बहुत तबीयत खराब बाबू। के का? बाबू का। बाबू का? हाँ। भौजी, ए भौजी। हाँ, का बे? चला, बाबू की तबीयत खराब ही है। बाबू की तबीयत खराब हो गई? हाँ, बहुत तेज खराब ही है। चला, चला, चला। अभी तो हम देख के गए थे, तब तक बाबूजी को क्या हो गया? अरे राम हो, अरे बाप रे, अरे राम हो। बाबू, बाबू, तो बाबू। बाबू, बाबू, बाबू। अरे राम हो, अरे भाई हो, अरे राम हो। सीना पिरात है का? अरे भैया, पूछा जी, अरे राम हो, बहुत तबीयत खराब बा। अरे भैया, कहाँ के दुल्हनिया? यहाँ आई, बाबा, बाबा। अरे भैया। कहाँ गए बाबूजी? अरे बाप रे, अरे दुल्हन कहाँ का? बड़का कहाँ गवा? अरे राम। वो पता नहीं कहाँ पे घूमने गए हैं। अब ना बचा भैया। ना बोलो बाबू। अरे जल्दी चल, जल्दी चल, जल्दी। अरे राम हो, अरे राम हो, अब ना बचा भैया। अरे राम हो। आराम। बाबूजी, सीना दर्द कर रहा है क्या आपका? अरे बाप रे, बहुत हालत खराब भई। अरे राम हो, पूरे शरीर पे। बाबूजी, क्या हो रहा है? सीना दर्द कर रहा है? बहुत सीना दर्द। ए बाबू। अरे राम हो। ठीक है। अरे बाप रे। बाबू, कहाँ कहाँ दर्द होता है? अरे भैया, सब कुछ पिरात है। अरे। हाथ पैर भी दर्द हो रहा है बाबू। अरे, होलर के बाबू। अरे राम हो, अब ना बच्चा बेटवा। नहीं बचवा। बाबूजी, ऐसे क्यों बोल रहे हो? बचा ले भाई। अरे भाई हो। बच जा बाबू। जरूर कहीं पी के पड़े होंगे, तभी बाबूजी की तबीयत खराब है। अब का करी, यहाँ लड़कवा यहाँ का है। ए भैया। हाँ। भैया, तू तो एक लड़का है, वो एक लड़का है सब। बाबू, बोला क्या? भैया, तू ऐसे जिन करा बेटवा। हम ना करता है। अरे। बेटवा फर्ज निभाऊ भाई। अच्छा, ए भैया, हाँ। जा, ए दुल्हन देखा कहाँ गवाऊ। अरे राम हो, अब ना बचा बे दुल्हन।